ये अबकी चांदी के राखी बंधबू का दीदी? चांदी के राखी बान्हब, ढेर के नेगो लेब। हाँ, नेग हम रखे हैं ढेर के चांदी के। का रखे हैं? अरे बताउब वहीं। अब पहिले न बताई जाता। देखू नहीं, मोछ ओछ जरावा। हाँ, और का? अपना हंसा। राखी मेरे भैया बंधन को निभाना। मोछ जर जे पैसा ना लागे राखी, उ मतलब कि मोछ के बनवाई ना। ये हमारे रखिए वाला ही बान्हत या सब दीदी, हैं? वीडियो बनवाता खिलवाड़ करे। ई ब्लॉग आ यार, चल रहा, लेकिन यार बोला जाता है, चला। चला, चला, बनाओ, कोनो दिक्कत नहीं ना। तोहार राखी कौनो कहती जनात है? हमारे में घर से लई निकरी है का? भैंसी के सकरा बांधे के लाई के। भैंसी के सकरा। बड़ा मुँह बाबा। वाह। हमने भाई हाथ लगाए रे। आओ। आओ, तो बैठ तू नहीं तो। ए भाई, छोटी बहन है इनकी भैया, लाडली। अरे यार, गुलबोल खत्म हो गया क्या? आज सबसे बड़ा देवता जान ले नहीं सब, हाँ। ये तो तोहार पर्दो उड़ के भाग गया, ये है वो। बांध दी। देखा, ईमानदारी काम करती हैं। सही सही बांध दिया, तू हमारे बांधे रह लाई। चांदी से तो मतलब है ना, ओकर रखे रहे चोरा के इबला लाग बांध दिन का ए, करी। तो डब्बो दे देती हैं खाई। अरे बस, बस, नाहीं, हमरे मुंह में ममाबो नाहीं करत। अरे तनी खा लेते। एक आध जनी हमार तीखो लावा करा करा ना, सब जनी मीठे मीठे लाओ, कितना खवा। रक्षाबंधन का मीठा ही चला था ना। जा, 1 किलो मरचा ले आओ, तो जा। आवा भैया। अरे तखवा यार, कुछ बिछा बिछा लेके रहा, तू तो ऐसे बैठा है जैसे पहलवान खान। अरे यार, आज जान ला घरे के देवता ही। घरे के देवता है, का कर, गोबर ली, गोबर जाके बैठा। घरे के देवता ना, तो साँड़ देवता है। ये तो यार मेरे ससुर बहन लगती हैं। हाँ, हमरे फुइया है। अच्छा, ये गुस्सान या कैसे? ऐसे यार इनके रहबे करते, एनी टाइम रिएक्शन ही जान ले। बहुत गुस्सा ही नहीं आया हमारा कि खोल दे दिया। हाँ, ठीक है, भले है। अच्छा, राखी बांध के लौट आओ। अच्छा, अच्छा। माए, हाँ। तनी हमार गुल्लकवा लावत आओ। बहुत ज्यादा है ना भाई, थोड़ थोड़ दे सबका। हे, ये चिल्लरवा तू बटोर के धरे आ, गुल्लकवा मगावत है। अरे, अरे, चांदी के राखी बांधे यार, हम चांदी के चिल्लरो देब ना। नहीं, तू अपन चांदी के चिल्लर धरे रहा, हमका सबका ना चाहिए। बस ज्यादा ज्यादा ना देबे। पहले बुआ टाठी भरा, टाठी इनके जब भैया आइहैं तो नहीं भरिहैं ढंग से। बुआ ले आ, ले आ, तू पकड़ा। चलो ओका भैया। 1 रुपया 2 रुपया ले। चुर्री खावे करते हैं, ओका चाहिए। और का, जब कमा ढेर के फिर ले जाया। मिठाइया अपन लेके भाग जा, 2 रुपया दे। मिठाइया लाई गई यार, मिठाई लाई ले जाई तो का है? अरे यार, लाई जाए दे, अब वहीं रही घर में। तो भैया रे, जय राम जी की, आप सबका स्वागत करते हैं भैया। सूरज के, कौन रहता है वो? सूरज ब्लॉग कॉमेडी। सूरज ब्लॉग कॉमेडी में। तो सार हमार राखी उखी बनवाए ले है, मिठाई अकेले खा ली सार, छेना कुछ भी न भाई हमका। ससुरारी आए ही देख ले। अरे तो यार, जब अब आके बैठा होता तो पाई जाते हैं। ए, देखा, हमसे तुम कैमरा चलवावता है। कैमरा नहीं। तो अबे इनके एक भैया है बैठन बगल, ये या बैठा है, अबे इनके राखी मतलब चलता है फिर बांधे। आप सबको बैक कैमरा से दिखावत है। वाह, तोरे किहाँ कुत्तो के सीन I जाता है यार। अरे राय दे, वो हमार होता है अभी। ए यार, कुछ बोले जा, आरती होती है। देखो मुड़वा जिन जरा जी, बरवा नहीं, मुड़वा बरवा जरी है। एक जने के दाढ़ी जरत रही तो मूड़ जरेला। तो का करे, दाढ़िए रखा है सब केहू। अरे यार, ये रखा है, वो राखी के दिन जरे ही ना, होलिका यार का। हैं? अभी जान ले, राखी आई निशान या, ठीक है। निशान ही आई, जान ले, जिंदगी में भाई बहन के प्यार बना रहा है। आए हा राखी बांधे। का करी, एक जने के छेना के रसगुल्ला खवाए, 2 ठो रुपया दे, नी बरफ की लड्डू लेके आए। अरे तो हमको बांधो, तुम 5 रुपये दे दे वही। ए किरणवा, लाओ तो छेनवा, कई जान तगड़ा नेगवा मिले। लड्डू हम खाब ना, लड्डू हम खाबे नहीं। लाओ, लाओ, कई जान नेग तगड़ा मिले। ला जाए, गुप्ता किहाँ गया है। माता प्रसाद गुप्ता, बाबूगंज। हाँ, ये सही है। ले फिर, देखा नहीं? करे रे तैयार। देखा, आवाज हुई रसा है तेरी की। कहे चाहिए मुंह कितना तगड़े यार। अब वही पे है। अरे कुछ ले ले तो खाली जाती है, देखा? हाँ भैया, नेगुआ बोलावा दे। 2 रुपया भैया हमें देत रहे ने, 1 रुपया वहाँ हमारी रही। वो 2 रुपया में दोनों जने खोई गए। 1-1 रुपया में न होएगा, 1 रुपया उनका, 1 रुपया हमारा, और का? उतने में तो राखियो ना आया, तो तू सब गजब कंजूस। अरे का हियाँ कमाया, बिजनेस करे आया है। तो का सबका अगले रक्षाबंधन से हम टाफी लेके आउब, चला, वो 1 रुपया घरे रहबे। हाँ, ठीक है, कोनो दिक्कत नहीं है। चला ठीक है, अगले रक्षाबंधन टाफी खाए के तैयार रहे। हाँ, जा, ठीक। कंजूस भाई है तो है। का साले साहब? कंजूस है ना? अउ का यार, ये तो बिजनेस है, तो बिजनेस हो गया, समझ लिया। बिजनेस है ये यार। का हो? बड़ा मनकत है यार। मनकत कहाँ है यार? टेंशन ना मेरा, नैहरे चली गया इसका। हैं? पनिया के लाए। पानी वाला। ने तू ले आ, पनिया के लाए। वो बगलिया कढ़ाइया में भरा, देखा, पी ले। ए बाबा।